वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। ड्यूटी बाऊ? आज ड्यूटी पर रहा दे जाए के, कुछ मनई आवत हैं तोके देखे, तोर बियाह कइ देई। बाऊ देखा, बहुत मनई आवत हैं देखे ताके, हम बियाह अबहिन ना करब, 1-2 साल बाद करब। अरे सारे, जेकर शादी बियाह करे के रहाला, बहुत मनई अइबे करन देखे। आज जौन मनई आवत हैं, उन्ने बहुत सही मनई हैं, तोर बियाह उन्ने से हम तय कइ देब। तू का बेफालतू के कुल चक्कर में पड़ल है, हमें जाए ड्यूटी पे। हम कहा थे, आज तय रुकियो, आज तोर बियाह तय कइ देई, ड्यूटी करते कहाँ जिंदगी भर? तो हाँ ठीक हो, समझौता मत करा, हम रुक जात हई। कैसन समझौता मत करब? ओन्ने अइहे तो ओन्ने से कह दे, हमार लड़िका कमिश्नर बा। चल ठीक हो, तहीं कह दे। हम कहब तो बाऊ कहिए बेटउआ ओकर सारी झूठ बोलत हो, तू कहबे त मनिहे। चल ठीक हो, हम कह देब। ठीक हो। जय राम भैया। जय राम, जय राम भैया, बैठा, बैठा। आओ भैया, बैठ। को भैया, तो हम कब से अगोरत हई, बड़ा लेट कइ देहा आवे में। अरे भैया, रस्तवा में ठे लड़किया और देखे लागे, तबे आवे में लेट होइ गए। चला, कौनो बात ना हो। हे भैया, लड़कियों को बुलावा, देख लेई। तुरंते बुलावत हई। ए झिंगन, झिंगन। का बाऊ? देख ले, ये हमार लड़किया हो। लड़का ठीक बा भैया, लेनी देनी के बारे में बात कर ले। लेनी देनी में कौनो समझौता ना होई समधी भाई, लड़का हमार किन्नर हो। और का? किन्नर ना, मतलब कमिश्नर हई। अरे सारे, तब बतौते काहे ना हम कमिश्नर हई, हम जानिन पावत हई। अरे भैया, हम तोके हाथ जोड़त हई, एकरे साथे हम अपने बिटिया के बियाह ना करब। चल बेटवा घरे। अरे भैया, काहे ना करबे बियाहवा? अरे किन्नर के साथ बियाह करब? ए भैया, कमिश्नर।